एक बात बताओ हमें कि मेहरारू का गोड़ मीजना प्रेम मोहब्बत हुए कि गुलामी के अंतर्गत एकर गिनती होत है? यह सवाल का लइके कई रोज से हम बहुत ज्यादा परेशान हन। कई जने अपन दर्शक का पूछ भए और हमरे जवाब हइये नहीं तो हम का बताई देई। उनसे सबसे का कहन हा कि काका से पूछ के तब बताई, एकर जवाब आज दे दो काका तू। तू तो गजबै बौरहा ठहरे हो चिरौंजी लाल, इहौ नाई जनते यार। जैसा अगर तो मेहरारू आपन निजी हुए, अब ओकर केउ गोड़ हाथ दबावे सबेरे दुपहरे संझा, तो उ तो आवत है भैया गुलामी के अंतर्गत। अब अगर केउ दूसरे के मेहरारू गोड़ हाथ दबावत है, तो उ आवत है प्रेम मोहब्बत के अंतर्गत। एका आज से जान लियो, दिमाग में बैठा लियो। काका, एक बात हम नाई जान पाइत, जैसे तोहार बियाह गवन तो भय नाई है, तू बाल ब्रह्मचारी आदमी हौ, तो ई कुल जानकारिया कैसे तोहरे पास आ जात है? कहाँ से जान जात हौ ई कुल गूढ़ रहस्य तू काका? यार राम पदारथ, तोरे देहिया के निहाय तोहार अकिलियो मोट है, हमें लागत है। जस है हमार बियाहवे भर खाली नाई भय है, बाकी बरात हम पूरे इलाकवा भरे के हैं। जाने, अब ना पूछो ये कुल सवाल, नहीं पिटको अप लागे तो ठीक ना खाई। तू तो गजबै मोट बुद्धि के मनई हो राम पदारथ, जैसे कौनो जरूरी बात चल रही है तो बीच में बोला जरूरी है? खड़ा रहा चुप भाई। काका, तू हमरे मन के अंदर बड़ा भारी संदेह डाल दिहो। जैसा अपने मेहरारू तो गोड़ हाथ दबाई नाई मिलत, फुर्सतिये नाई मिलत, सारे कहिया खेते बारी चौवा चांगर से, दूसरे के मेहरारू काहे के गोड़ हाथ दबावे जाई काका? यस है चिरौंजी लाल कि जैसे आपन मेहररुआ तो आपन होबे करे, वका बियाह गवना के लइके आए हो, तो उ तो घरे रहबे करी, तुहें खाना दाना देबे करी, चाहे गोड़ मिजबो चाहे ना मिजबो। लेकिन दूसरकी वाली का जब फडिल्ला सेवा बर्दाश्त नाई करबो, गोड़ मूड़ नाई वकर मिजबो दबैबो, तो तुहें नाई मानी मोहाई। यही नाते बहुत जने दूसरे के मेहरारू गोड़ हाथ दबावत हैं भैया। जाओ काका, यह अवस्था का पहुँच गयो, लेकिन तोहार रंगीनियत अबहीं तक जाए के नाव नाई लिहिस। अरे अब दूसर जो आई गए, भगवान का भजो, भगवान के चरण में बैठ के वमहन अपन ध्यान लगाओ कि यह कुल शिक्षा देबो गाँव के मनइन कहिया तू आई। ए मोटका, बिना मतलब के बात तो किहू ना तू। जिया बुढ़ात है मनई के, मन कब्बो नाई बुढ़ात। चली है ज्ञान दिए हमें, चली जाए खोपड़ी न खराब किहू ना तो ठीक न खाई का बताए जाए थे तुमसे। तोहार यहिया के बतकही सुन के कह दिया, नहीं हमें का गज परी है, मानो चाहे उछिन हो जाओ तू, नास कटाऊ नहीं के, गाँव भरे मर्दन का आदत खराब कह दिया बाटे, ओकरे बाद में चले है बुढ़ना चना चाहे, जाब ना तो कहिया तुमसे चपके थोरो आए बाटे, जाइत है। ए महीन को दुल्हन, जबान आपन काबू में राखे के बताई देत बा। हमसे चपके तुहें का मिली? जैसे चपका खदाओ तैसे चपकाओ। जब केहू हमसे सवाल करी तब ओकर जवाब हम दियब। इहै हम जानित है और कुछ नहीं जानित वानित। गजबै जबरदस्ती तू केहे बाटे भौजी, नाचत रहा भाँड़ कूद परा सन्यासी। अरे हियाँ बहुत ज्यादा जरूरी मीटिंग चलत है, इम्पोर्टेंट बतकही हो रही थी, दिमाग में संदेह रहा वका क्लियर करत रहन, तो हियाँ बिचवा में तू का करे टपक परियो बिना मतलब के। जाओ आपन काम बूत देखो, हमरे सबका जरूरी चर्चा करे दियो। काका तू शांत हो जाओ, हरिया देखो हमसे बतुआओ न, जौन कहा के तौन कहा दियो। हम कुछ नहीं कहे सुने हियाँ, हम जाइत अपने रास्ता। एकर माने हमार सारी उमिरिया गुलामिन करत बीति गए। तबै हमरे अम्मा बप्पा हमें जोरू गुलाम कहत हैं, हम आज जानि पाएन। बताओ सारे कहिया। ना, ना, राम पदारथ भैया, तू एका खातिर लोड न लियो, तू अकेला नाई है यह कम्युनिटी में हियाँ। जतना जने आपन वीडियो देखत हैं, ओमहन 80-85% लोग यह कम्युनिटी में आवत हैं, तो टेंशन न लियो, जौन करत है तौन करते रहो सुख से, तबै जिंदगी प्रेम से बीती। हाँ तो भैया, जितना दर्शक गण हो, अगर तोरे सबका संदेह क्लियर होइ गए होए, तो फटाफट वीडियो का लाइक और शेयर कर दियो, और ऐसा महत्वपूर्ण जानकारी के लिए वीडियो देखा करो।